भोसड़ी के जीव बाय देहा, तोहे साँड़ गाय नहीं देखात है, अंडर बंड काम करत हा। तोहार महतारी वैसे रही, जो तोहे पैदा कर दी भोसड़ी के, और हम बियाह कइके पछतात हन। क्या भैया? का बात क्या है भैया? आओ यही यार का जे क्यों हुआ? आओ जाए, जल्दी जल्दी चलाओ, नहीं गड़िया में लखिया डाल दिया भाई, सारे तोरे हम जीव बाय दे। जयराम। भैया जयराम, का हो अनजान भाई? हाँ भैया। और का हाल चाल है? हाल चाल ठीक है भैया। तो ये क्या है भैया? ये भैया हमार छोटकवा बेटवा है, 22 लौंडा में यही छोटकवा है सबसे। हाँ। हाँ। तो? अब तो का भैया, बहुत परेशान भैया हन हम से। हाँ। सबसे ज्यादा यही लौंडा से परेशान भइन हम। अरे हुक्मजी बहुत है, हुक्मजी का, कलिया भैया संझवा के बिजुली चली गए। हाँ। और यह का कहा कि हम कहूँ जाई था, थोड़ा गयवा लगाए ले। अच्छा। और दूध डेयरी पर दिए जाके रहा दूधवा। और यह का सारे के बताए कि हम चला गए, और वहीं भैया साँड़ हला रहा है अंधेरे। सरियवा मा। हाँ, सरियवा मा। हाँ। और सार जान न पाए कि का देखाबे न बा कि रतौंधी वो का भड़ भड़ का चश्मा लगाए है। हाँ, सही है। ई गवा, अब उ गाय समझ के पानी मारिस। हाँ। और पीछे से पकड़ी तो साँड़ सार पकड़ लीस। ओह। वही टांगे कहीं हाथ डाई सार। अरे राम राम। और जौन लात मारिस इनके के जौन है भैया, अब का बताई। वो तो लतवे मरबे करे तो का टूट टाट तो नहीं ना? नहीं भाई, भैया हम कहा जाई देखाए लाई जाए, पुरखा का तो घरे गए रही नहीं। हाँ। तो घर में पता लाग, एक जने भाई करे बताए, हम तो चीन्हा नहीं कि यहीं बैठा रहे हैं। रामदेव नाम जो नाम रहा है। तो कहें कि भैया जमाने कहीं गा है। तो वही हम कहा जाई देखाए लाई जाए। कहाँ कहाँ लाग है इनके भैया? ये तो भचकत होता, गोड़वा में लाग है। गोड़वा में भैया नहीं लाग, लाग तो सारे कहीं कहीं छतिये पे है। हाँ। कहूँ। हाँ, जब जसमुहा कीन हुए ना, मारी से भर से इनके। हाँ, अब इनका सारे के गाय और साँड़ नहीं देखात, इतना वही कहा कि आए और गए, गाय अंते बांधी रही। और रहा सार, साँड़ खड़ा कहे वही। साँड़े करा के लगावे चला गया। अब का बताई भैया, ये जौन है पीछे से वही पानी मारे, हाँ। अब पकड़े और तब तक भर्रा से लात मारी साँड़ इनके। अरे, वो तो मारबे करे जो वाकई, ओके बाद ओके कहूँ दूध आए। उल्ट, वही चीज तो उल्ट गए। हाँ। गोड़वा लंगड़ाता है। गोड़वा भैया ऐसा रहा ना कि जो पेटे में रहा है, हाँ। खेत जोतत रही ना। अच्छा। हर बाधा ले रही ने। तो? इनका अम्मा से कहा कि खाना वाना दे जाओ, खाना पानी। तो इनका अम्मा भैया गए तो पेटवा में रहा है। अच्छा। तो हम खाना खाए लागे तो थोड़ा गोड़े रही ने खेत। तो भैया हम कहा कि थोड़ा दुबिया बीन ले तू। तो महतारी निहुर के बीनत रही। बीनत रही। हाँ। और भैया पता नहीं कहाँ से लील गाय ठो आवा। आवा, भगते आवत रहा, कहूँ खदियरा रहा जैसे। आए? अई तो कहा इनके अम्मा के ऊपरा नहीं चढ़ा। बस यही कहा सुकून है। ऐसे भन्न से निकला तो वही पूँछ जौन उनके चुतरे पे लाग है इनकी अम्मा की। अच्छा, तो इनके कुलवे टर गा? वही अंदर है इनके, वही कुला पे लाग भैया, तब थोड़ा जौन है। ये पैदाइशन गया है? हाँ, पैदाइशन गया। पेटवा में लंगड़ा होएगा रहा। अरे वही पूँछ लागे की वजह से कहूँ झोंका लाग गा है और कौनो ज्यादा नहीं ना भैया। हाँ। तो यही का इन्हन का थोड़ा देख लेते हो जैसे होते तो बैठावे उठावे के रहा है। हाँ जवान, लेकिन बैठावे वाली मशीनिया तो यार एक आदमी की मंगनी ले गा है। अच्छा, मशीने से बैठउबो? हाँ भाई, मशीन से नहीं, वैसे बेलन से। बेलन है कि मुगदर है? हाँ, हाँ, वही मुगदरवा बेलन है, देख के बूक दे तो अपनी अपनी दरिया पे वो सब बराबर हो चपक जाए। हाँ। तो कब तक आए भैया ये? अब देखा, यही हफ्ता में कहे हैं भाई, अब 2-4 दिन तो इनके बांठा हर जुअर। अब का होए? अरे भोसड़ी अंगुरिया अब तो छोड़ दियो, रस्ता भरे में सारे मारे गत कई डाया। बहुत जवान परेशान करे। नहीं तो जवान हाफत बहुत है। ये हाफत है भैया। रपटाए के लाया है, का यार? रपटाए के बचपना ही सारे हुआ नकलची आए। ये लड़का है भैया? अरे हाँ, 22 लड़का बाटे, 22 लड़का में सबसे छोटकवा लड़का ही है। ओहो, ये सबसे कलाकार है। सबसे कलाकार है। और पता नहीं लाग है कि नकल बनाए हैं सरऊ ये। नहीं। अब साँड़े के लात मारा पीछे के, भाई तो परा तो होबे गई ठीक आएगी। हाँ। हैं? आयो जे इनका दूध वो नहीं देखान। अरे इनका सारे को भाई पीछे जाता है, अरे आगे जाता है, गाय लगावा जाता है। लगाई जाता है। और ये जाके पीछे से पकड़ा था। पिछवा से लगावत रहे। पिछवा से तब ये पूछा थे, बताए कहे, बताइस कि हमारे तमदी हुआ थे। हाँ। देखो चश्मा लगवा दीना है। हाँ, हाँ। तोहरी डेढ़ से बोलतो कम है। बोला नहीं, बहुत चुप्पा है, भोसड़ी वाला, ये बचपने ये नकलची है। असन उधर उल्टा सीधा समझ नहीं पाते। हाँ, हैं? भैया। अंडे बंडे सब काम करत है। आ, कितना दिन के है? अरे जौन हुए 60-70 साल के हुए भैया। और तोहार उमरिया? अरे हमार उमरिया हम खाई पिए दहिया बनाए हैं, इनका सारे का चिकन चुंदा है। ओहो। हैं, अब इनका, हाँ, इनका जो कहबे कि का खा, उका खा, तो ना खाई है। हाँ। इनका चाहिए चाउमीन। अरे बर्गर। बर्गर। ओहो। और ऊ फिंगर। फिंगर। फिंगर पे लिए बुरचुआ दो। अरे। और हमका देखा बे हट्टा कट्टा बाटे। अरे तो भाई तू हैं? अब केहू लागे कि इनके हम बाप ही? नहीं, ना लागे। ना लागे ना भैया? नहीं, ना लागे। अरे तो हम खाए थे भैया। अरे तो ये वही चक्का तुक्का रह जाती। बस वही में रह जाती। उर्री चुर्री मुर्री मुर्री चुर्री मुर्री में रह जाती। और हम कही तो भैया तू जौन हम खवाई वह का खा। सनई के फूल भवा, पेटुआ भवा। अच्छा। हाँ, कुसुली के। पहले का वाली कहानी। भैया, वही वाला। अब आज के हमहू थोड़े ही, हमरो उमर 110 साल होती है। अरे राम राम। हाँ, तब तो 60 साल के भए। तो ये 60 साल के? 60 साल के यहाँ, इनके ऊपर जो बड़कइन बड़कई लौंडे हैं, हाँ। और ऊपर हम कभी 150 के ऊपर पहुँच गए। यार राम राम, तब तो यार बहुत बुजुर्ग हो चुका है। चीज है भैया, बुजुर्ग तो भैया, लेकिन खाए पिए देहिया बनाए हैं भैया। हाँ। हैं? सही है, लेकिन सनई वनई के फूल खात रहा, पेटुआ सेटुआ खात रहा। हाँ, सावक भात, वही सब्जियाँ मिलत रही और वही रहबे भाई अपने सबके जमाना में भैया। और तो अब तो वही या क्या हाफत नहीं होते।